अरे राम रे राम, इतना तेज घाम हुअत बाटे, का बताई। कहेन जाई खेते गाजर ले आई और गाजर के हलवा कहि दी हमरे अपने पतोहिया के बनाई दिए। अबहीं माघ महीना चलता है और घाम जैसे तपे लाग मई जून। यही मारे कहेन जाई ले आई। दुनिया भर के खेते में गाजर बोई बा, लेकिन यक्कौ गेदहरा घरे के मनई केहू न कहे कि जाई गाजर ले आई और खेते मा से हलवा हलवा बनाई डरावे। बूढ़ पुरनिया मनई बहिनी, कौनी खान गएन, अबहीं का आवत है। इतना तेज घाम बा, पता नहीं मई जून में का हाल हुए, जिंदे उठ जाब लागत है। बहिनी और सब मनई में पता नहीं कैसे घमवा में कमवा कराथिन, हम तो अबहीं गएन, इतनी कड़कती धूप होए लागा बहिनी। का बताई, हे भगवान, इतना तेज घाम होएला, पता नहीं आगे का होई। दुलहिन का बुलाई लिए, गाजर ले जाए अंदर, धोए वोए के गाजर के हलवा बनावे और कह दी थोड़ा खाना ले आवे, खाए ली। गयन 10 बजे बहिनी, अबहीं का आवत है, बजिए 4, अब भूख लाग गया है। मैं चाय पी के गए रहन और कहन चली आउबा, खेते भरे में दुनिया भरे घास रही, वही में छोला तो करत इतना टाइम होइगा। दुलहिन, हे दुलहिन, दुलहिन हो, का वा बूढ़ा, चक्कर चक्कर लगाए बाटियो। कैसन बोलत है दुलहिनिया? इतना प्यार से तुहें बोलाई थन और तू आई के चकरत यहाँ हमसे। और सुबेरे के 10 बजे चाय पी के गए रहन खेते और हमरे भूख लागी है। और तनिक खनवा ले आओ तो परस के, हम खाए लीत, बड़ी जोर के भूख लागी है। और घमवा इतना तेज होता है, का बताई, अबहीं माघ के महीना में। खाना खाए के रहे त हमइन का बोलायु और उनके सब जनी है उनका ना बोलाए पायु, है कि उन्हों सबसे मांग के खाए ली। जैसे हम काम बूत कई के और थोड़ी जाइत आराम करे, वैसे दुलहिनिया दुलहिनिया चकरे लगी हैं, हमइन का घर आई है बूढ़ा टूढ़ा। इतना तेज गुस्सा लागत, मन कहत झटवा पकड़ के तहार उखारी बूढ़ा। तो करे तुमका लाए है, जब एक लोटा पानी खाना ना दे सकती हो तो। यही का शादी ब्याह करे है अपने बेटवा का? जब अपने खाना पानी लिए का है, तो तोहरे सब जनी का करे ताई बाटी। बूढ़ा के देखा, लड़े ताई जांगर होई जात है, और खुद से एक गिलास पानी और खाना लिए ताई ना, वकरी ताई कहिया लाइक दिया, वकरी ताई जांगर ना रहे। लिए ताई काम करे ताई तहार जंगरा जड़ सुलुक जात है का? बनाई के धई दी थी, वह बहुत बड़ी बात यह है। और जब खुद से बनवे के पड़े ना, तब पता चले बूढ़ा। जायु बनायु खायु आपन, जैसे लगता है नौकरानी बनाए के लेके आए बाटिन। अरे दुलहिन, सिर्फ खानवे तो बनावत हूँ, और घर और आस पड़ोस में देखा, और घर का दुलहिन सबके घर से बहरे तक काम बूत कराथिन, गोबर पानी फेंकिए पथिए, और बूढ़ा बूढ़ा खेते रही है तो जाइए घास कोयल रही है, खेते निरवई है, और तू सिर्फ घरे में बनाए लिया, वही वतन में दबाई जात हूँ। और सबके खेत पतवा देखा, कूद कूद के घर से बहरे काम करी है, और तुमका हम करहु ना आई दी थी बहरे काम, और तब तू बहरे काम हम संभाले रही थी, और तू सिर्फ घर में खाना बनाए के उसकाए दिया थी, हम तो दबाई जात हूँ। ए बूढ़ा, ज्यादा हमसे बहस करबू ना, त आपन बोरिया बिस्तर बांधब और चली जाब नैहरे हम, और रहू फैल हरे आपन। बनाए बनाए खाए के पड़े, तब पता चले कि बनावे में कितनी मेहनत लागत है। समझू कि नाय? चली नाय जाती हूँ दुलहिन, का करे हमका डेरवावती बाटी हूँ। जा जवासी यहाँ तो जिंदगी कई खाए आए, आज चली यहाँ 4 दिन से आइन बनावत खावत यहाँ, तो कहती हैं कि मेहनत लागत है, जैसे हम करे ना है कहियो काम बूत। अब तू ना रहबू त का हम भूखे मर जाबे? बूढ़ा टूढ़ा खाए खाए मोटाती हैं और बैठे बैठे दुंदवाती हैं और कहती हैं ऐसा बस बैठे बैठे खाए के और हुकुम डलावे कह दिया इनका। आती हैं तब वो छठियाती हैं, वही इनका नहीं पता है। चली जाब नैहरे तो आराम से बैठी रही हैं यहीं। बतावा बहिनी, आजकल के पतोहन के ई हाल बाटे, एतना रुआब लड़ाकी। अब बहिन बहिनी ई हाल बाटे, एतना घर से बहरे काम करवाई थी, सब संभारे है, एतना करे के बाद न हमार नाव निहोरा बाटे। ऊपर से देखा, एक दाईं खाना अबहीं खाए ना है, और खाना मांगेन त ई हाल बाटे। कहतिया जा खुद से परस के खाए लिया, और नाहीं त और दुई जनी बैठी हैं, उनका बुलाए लिया। का का करे के ताईं लाया हा? अगर बहिनी हम कुछ काम बूत करबे न करतेन, त ये सब जनी एक थरिया भी हमें परस के खाना भी ना दियतिन, जवन दयू दियतिया हैं। चली अपने बहिनी परस के खाए ली खाना, का बताई जब ना दी है तो। का भा माई, ऐसन मुँह लटकाए काहे बैठी हईस? कौनो बात यह है का माई? कौनो बात यह है माई, तब ऐसे बोलत हईस? का भा बताओ? का बोली बेटवा, का बोली? अब जब तुमसे कौनो बात बोलबे, तो तू जाए दुलहिनी का बोलबा डांटबा। इहे हुए कि माई आग लगाए दिहिन बेटवा से। जाए दिया, जाए दिया, नहीं जाए दिया, हम ना कुछ बोलबे। बोल अम्मा, बोल, बताओ का बोली सी वो? एतना पूछत हा तो बताए दीत हैं तब। सुना, कहन लावा ले आई गाजर, अब खेते में केहू जात ना लावे, अब दुनिया में गाजर भई बा, कहन ले आई हलवा बनाए डरावे, लाए रखे ना टोकरी, ना टोकरी लाई गई, सुबेरे से खाना ना खाए है, कहन ले आओ पतैया एक लोटा पानी और खाब, और कहत यहाँ जा परस के खाए लिया खुद है। बतावा, का एक टोकरी भर के लाए है, का हम अकेले खाबे? इनके सब न खइहैं, और जौन घर में मनई हैं सब। भूख के मारे आयन, त इनसे खाना मांगेन, त कहत हैं तहार जांगर जरिया बाटे, खुद परोस के नाई खाए सकती ना। उनका इहे बोली है कि सास का ऐसन बोले चाही, उनके माई दादा इहे सिखाए के भेजे हैं। वनका इतना हिम्मत कि हमार माई एक लोटा पानी मांगिस, खाना, त वह लाए लाए के दिहिन। ठीक है माई, तू टेंशन ना ले, अब्बे हम उनके खबर लीत हैं। ए कलुआ क माई, हियाँ आव तनी तो। का बा कलुआ क पापा, बोलाया हा हमें? हमरे माई काहे खाना ना दिहिस खाए का, बताओ, उल्टा सीधा जबान लड़ावत हूँ। कई दिहु बुढ़ना, कई दिहु शिकायत हाई कोर्ट में जाए के। एक थरिया खाई लिया तू, खाना पची जात बुढ़ा, बात ही ना पचत। हाँ तुहरे, हम अपने बेटवा से ना कहब तो केसे कहब आपन दुख सुख? ले बतावा, लिया एक लोटा पानी मांगेन खाना, और तू लायक ना दिहु। इतना लड़ियो, इतना लड़ियो, अब कल का जोड़ जांगर ना रहे कराई का, तो हम खटिया पकड़ लिया। कुल करे के परी तो कैसे करबू? करब ना, आग भी जब बुढ़ा सुलग जाबू वहीं। कैसन बोलत हइस रे तैं हमरे माई से? ऐसन बोले के चाही? जब हमरे सामनवा इतना बोलत यहाँ, और जब हम ना रहत होब तब कितना लड़त बोलत होबू? हैं? मरता होबी हमरे माई का। नदी गड़ऊ, तहार इतना हिम्मत, तू हमरे ऊपर हाथ उठाया है? रुक जा, हम तहार बताई थन। तहार इतना हिम्मत होई गए, तैं हमरे ऊपर हाथ उठाई दीस, तैं इतनी मनबढ़ होई गए हइस। का? काहे? खाली मर्दन का हाथ दे हैं भगवान कि जा मेहरारू को मारा, मेहरारू के ऊपर अत्याचार करा अपने महतारी के कहे मा। भगवान हमहू का हाथ देहे बाटिन, हाथ उठाइबा तो हाथ पउबा, समझा? और अपने माई के आए के कहे मा हमरे मुँहे लगबा तो वही हथवा पाए बाटे, कल का लतवो पउबा लतवो, समझा? तैं इतनी मुँह फट्टी है, बनिया क बिटिया भतार काटो, हमरे बेटवा के ऊपर हाथ उठावती बाटियो अपने पति पर। अब तक केहू देखे है अपने मर्द के ऊपर केहू हाथ उठावत है? अपने माई का, तोहरे बाप के ऊपर हाथ उठावे देखे है? उठावत है रे, हम लिहाज ना है ना तोहरे इज्जत, जवन सब शर्म लिहाज घोर के पी ले है। ये महतारी पूत ज्यादा खाए खाए के बौराई गा बाटे। अब देखिस कैसे खात है तोहरे दुई जने। थे देखी थन, अब चलते हमहू आराम करब। डोली कहार से उतरी रहन तब हम तुमसे कहे रहन बेटवा, समझाए रहन तुमका कि इतना मूड़े पे ना चढ़ाए मेहरारू का, लेकिन तू ना माने, गोर चमड़ी देख के और मूड़े पे चढ़ाए लिहा। आज भोगा। सही कहा था माई, अब हम तो बहुत परेशान होइ गए माई, अब कैसे दुई रोटी खाए के मिली? कहूँ ना बनाए पावे माई, इतना बूढ़ पुरनिया होइ गए, कैसे काम बूत करबी? हम कुछ न कह पाउब बेटवा, जा छोटकी दुल्हनिया के ले आवा, 2-3 महीना तो होइगा, जा नहीं लावा, वो आए तो अपन घर दुआर संभारे। ठीक है माई, तो फोन कइके बतिया लिया उनके अम्मा बाबू से, कह दिया कि आने जात है। हाँ ठीक है, जा। का बताई बहिनी, तीन तीन पतवा के रहते हुए ये से लड़ाकू मिलिन दुई ठवर, एक ठवर तो अलगे होई गे बड़की आपन गेद गेदहरा आदमी लइके। आ एक जनी मझिलकी देखत यह कैसे लड़त है, हमरे बेटवा के ऊपर हाथा उठाए देहिन। वही छोटकी जनी है, वनहु आवे देखा कैसे बाटिन। इनके 2 मिनट वनहु सिखाए सिखाए बेकार कइ दइहैं। अब बहिनी कुछ दिन तो करिहैं खवइहैं, फिर आगे देखा जाए, जवन हुए तवन भगवान के मर्जी।